कबे ते प्राइम मिनिस्टर अटे साले, सकल तो भिखारी जैसे लागत है, प्राइम मिनिस्टर अटे तू। हाँ, तो हम भिखारी नहीं तो का लागत है? अब भैया कुद्दा ही दिया। कबे जब ते भिखारी अटे सीधे ना बता सकत रहे, पूछे है तो। तो तुम तो ऐसे पूछा था जैसे हम देश के प्राइम मिनिस्टर हो, दिखात ना तो का, कपड़ा उपड़ा देखा। हाँ गुरु। अरे, क्यों दिखात बा सेवारी भैया? सेवारी में एक सामने गाँव दिखात है, और सोचत है हम चली जाए। तो चला यार, सुबह से कुछ पाए नहीं खाए के बे। हाँ, आवा चली, चला। हाँ, सामान लिया चले। हाँ, तोहरे दिनौनी पकड़े रहा था। खाल है का हियाँ हो? हाँ, खाल है। चला। चली गुरु, गुरु। चला भाई। भैया, कहाँ पहुँचे? या गाँव में पहुँच गया, गाना गाई अब। हाँ, गावा। दे दे राम, दिला दे राम, देने वाला सीताराम, दे दे राम, दिला दे राम। नीचे का है, गिर पर भाई यार। आवा, आवा, आवा। मैं भिखारी, मैं भिखारी, मैं भिखारी हूँ। रात को आऊंगा मैं, तुझे ले जाऊंगा मैं, चोरी से आना, चुपके से जाना। अरे कहाँ गए लौंडे? दिल्लगी। फकीरा, कहाँ चला गई? अरे यार। अरे यार, झांका के चक्कर में कटोरो गिर गवा, कहाँ गवा? वाह है वाह। तुझे देखा तो ये जाना सनम। केहू दिखात तो नहीं है, यही खिड़की कूद जाई, निकाल ली। ई सरवा कौन आटे झांकत हमरे घरा में? चोर वोर आटे का? देखी तो सारे का हम वहीं। कहो भैया, कुछ मिला? नहीं यार, अभी ना मिला है। का भैया, हमको ना चुरावत रहे, हमको ना चुरावत रहे। का भैया, करत का रहा फिन तू? भैया, हम चोरी ना करत रहे, हमार भीख मांगे वाला कटोरा अंदरवा गिर गया है। कहो, जब तू चोरी ना करता है, तो कैसे कटोरवा गिर गया अंदरवा? भैया, हवा चली है ना, उड़ के गिर पड़ा वही में। अरे यार, केथा कटोरा रहा, कागज के रहा का? नहीं भैया, स्टील के रहा नहीं। तो कैसे गिर गया हुआं जाए के? मजाक बहुत कैला, बतावा ताकि सही सही तो हम तोड़ी हिन। का करत रहे? चोरी ना करते हैं भैया हम। तो का करत रहे? चोरी ना करत रहे। बतावा तक ना तो हम देई अब। चोरी ना करते भैया, चोरी ना करत रहे। भाग यहाँ से, भाग, भैया, भाग। भैया। ससुर चोरी करे आ रहे हैं हियाँ। जल्दी हमका हियाँ खिड़की बंद लगवावे के पड़े ना, सारे चोर ऐसे आए घर में घुस जाइए। मेहरारू हम अकेले रहा था। आई सरवा कहाँ हमका फकीरा छोड़ के चला गवा, पता नहीं कहाँ चला गया। ये तो गुस्सा लागत है हमरे। अरे कौन अर्झत है? अरे बाप रे, खोचाई गए हम, का लागत है। अरे कहाँ हमका गिराए दे है। ई फकीरा कान कहाँ चला गए का? आवत ओका हम बताई थे बहन। कहाँ का डंडवा हमार? अरे कहाँ चला गया यार डंडवा? अरे तो हलुक ही है। अरे ई का डब्बा टे का? पियासो लाग है हमरे एक तो। का भाई डब्बा दियाटे लगता है। पानी ना लगता है मैं। आवा फकीर, आज हम बताई थे इनका हम। अरे मिला है, मिला है डंडवा, मिला है। सलोद बा बगलिए हमरे। अरे बाप रे। उल्टा पकड़ लिन का। का कान के हमका छोड़ छाड़ के। अरे का आज आवत हम बताई थी। अरे पक्का तो गाय ला के घर में जाते हैं का हम। देखी कुछ बैठे के मिलिन जाए हमका। हाँ, लगत है घरे हटे। का गंधात बाई, लैट्रिन घुस गया है का हम? अरे बाप रे, कहाँ हम घुसुर गया है? तो आन्हर मनई है तो मोहरवा दिखा दो भैया। यार, बहुत मारे है। गुरु, अरे हमारे गुरु आ गए का? गुरु, गुरु, इहो को लगे आया है। गुरु हो, गुरु, लागत है काना अंधा हेराइ गएन। अरे, ये गुरु लैट्रिन से कहाँ निकला आवत? हाँ, चला कम से कम मिलेन तब। ई फकीरा न जनी कहाँ हमका छोड़ चला गवा। का गुरु, लैट्रिन में कैसे मिले गए रहे? हाँ। कहाँ रहे बे? हाँ, हमका छोड़ चला। कबे, कहाँ गए बे? ए बे, बोल, कहाँ आ बे? या ही गुरु। अरे। गुरु, कहाँ हौने डंडो चलावत हा? कहाँ बाटे ई? अबे। हाँ, ए, गुरु, गुरु। अबे। अरे गुरु, काहे पेल देता है? कहाँ गए रे बे? अरे गुरु, रुका, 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 बतिया सुनबे। हाँ, अपने तो जो जुगाड़ से गए रहे हैं, गए रहे चोरी करे। तो कुछ पाया? नाही, मलिकवा आइ गा, हमको मारे बहुत। तो चूतिए रहे का, हमका बता दे, हम खड़ा रहित हुई, देखत रहित। तोका बहुत दिखावा कर, तोरा दिनौनी पकड़े रहा था। हाँ, लेकिन यार, हमका दिखावो नहीं करता। हाँ। तो? तो का? आवा चली जाए, दूसरे गाँव मांग के आई जाए। अरे यार, तू अब दोपहर तो होइ गई बा। तोका दिखाता है का दोपहर होइ गई बा? अरे भूख लगी है। चला कतहूँ मांग के आई जाए ना, अब की बार खाना मांगे हुए। चला, चला गुरु। चला, आज अरुई के पत्ता तोड़ लीने, वहाँ मेहररुआ कहे रही ही, अरुई के पत्ता तोड़ के ल्याके धरे रहा। चला, तोड़ लीने, आज एकदम गरम गरम बढ़िया सहिड़ा बनवाउब, ड्यूटी से आ जाए बस। गुरु। हाँ? एक मनई आवत है। हाँ, देख भाई, देख, मिल जाए कुछ। रुका भैया, रुका भैया, भैया कुछ दइ द्या। कबे तोहन के आटे? हम देश के प्रधानमंत्री ही। कबे ते प्राइम मिनिस्टर आटे साले, शकल तो भिखारी के जैसे लागत है, प्राइम मिनिस्टर आटे तू। हाँ, तो हम भिखारी नहीं तो का लागत है? ए भैया, कुछ दइ द्या। कबे जब ते भिखारी आटे सीधे ना बता सकत रहे, पूछे है तो। तो तुम तो ऐसे पूछा था जैसे हम देश के प्राइम मिनिस्टर हो, दिखात ना तो का, कपड़ा उपड़ा देखा। हाँ, तो भाई हम कुछ लीन ना है, यहाँ जाते हैं। भैया, भैया, दे दे यार, भैया, भैया। के है भिखरिया? हाँ। के अटे? भैया हैं। अरे कौन भैया हैं? कुछ लेहे यहाँ का? नाही भैया, जानित ना है। भैया, दे दिया। तो अबे पहले तई बताओ, ई बताओ तई, बिना जाने समझे हाथ कैसे लगाए? भैया, तू भगत चला जात रहे, हाँ। भगत चला जा, मोहे बोल सकत है ना, हाँ, उ देख या हो कि ना देख, उ हमार मर्जी अटे ना कि देब कि ना देब, का जरूरत रही हाथ लगावे के? का जरूरत रही का? तोका रोकत रहे है। हाँ, तो बतावा का चाही तोका सबका? भैया, 5 रुपया दे देना, आज खाना वाना खिया दे, चला। ससुर, हट्टा कट्टा दोनों जने यहाँ कुछ काम ना कर सकते हैं। करत तो ही एक काम, भीख तो मांगत है। तू हट्टा कट्टा है, तू कितना कमात है? हम कितना कमाई तुका बताए देब ना, तोहरे जमीन के नीचे पैर सरक जाए। भैया, इस डायलॉग को ना बाटा है, इस बाटा है, पैर के नीचे जमीन सरक जाए। ससुर, तू हमका सिखौब्या? हाँ, उहै, उहै। ए भाई, का फट से गिरा? कुछ नाही गुरु, डार गिर गया है। कहाँ देखे, बच के रहे भैया, नहीं तो हाँ, बचा है। भैया, कुछ दे दिया। भैया का नाम बता, कितना कमात है? हमार मेहररुआ, हमार मेहररुआ जान ला, महीना का 80,000 रुपया कमात है। अरे भैया, फिर तू कितना कमात है? हम कमाए तुमाए ना है, हम घरे के चूल्हा बर्तन सब कुछ काम करी थी। हाँ। चूल्हा बर्तन करत है। ए देखा, मेहरारू कमाए पलाए वाले आए हैं। कहाँ, कहाँ भाई कमाए पलाए वाला? गुरु पैसा निकाला था 10 रुपया। गुरु कटोरवा हम करत हो। हाँ ले, हाँ ले भैया। ले 20 रुपया, जाया दाढ़ी और बार बनवाए ले, हाँ, और जितना मेरा टाफी खा ले। अब निकल ले यहाँ से, वाह रास्ता है, जा, जा। हाँ गुरु, चले आ। ए फकरे, कुछ मिला? नाही, ओकरा ले कुछ ना रहा नहीं, वो खुदे अपने मेहरारू के दम पे पलत रहा नहीं। अरे तो का देहा ओका, जौन कहता भाग जा। ओका खुदे पैसा देन जा। अरे यार, सरवा बड़ा तगड़ी बेइज्जती करे से यार, साला भिखारी होके हमका खुदे पैसा दे दे है। कसो एका कहाँ लग जाता है? अरे यार, कुछ ना यार, आज हमारे मेहररुआ कहे रहे कि सहिड़ा बनवाई क्या, एक बार तो ये पत्तवा तोड़ के लेके जात रहे। अच्छा, ई पत्तवा बहुत बड़ा बड़ा लागत है। हाँ, बड़ा बड़ा तो है। अरे यार, जानथ्या? हाँ। कौनन दूर सारे भिखारी आए रहे न, इतनी तगड़ी बेइज्जती करेन हमसे, सारे पैसा मांगेन, हमरे पास पैसा ना रहन ही। हाँ। और हम कहे कि तू के कहो इतना हट्टा कट्टा जवान है, कमाता का ना, कहन सारे तू कितना कमात है? और जैसे बताए वही हम कहे, हम ना कमाई तो हमार मेहरारू कमात है। वो सारे यार इतनी बेइज्जती करेन, इतनी बेइज्जती करेन। तो यार 20 रुपया हमका दे के कहत है, जा दाढ़ी बार बनवा लेहा। उन्ने भिखारी होई कि तोका ऐसे बोले ने? हाँ यार, उहे तो हम सोचे इतनी तगड़ी बेइज्जती। चला ठीक है, चलत ही। ठीक है, चला फिर। कहो फकीरे। हाँ। काहे छोड़ दे हमका यार, हम कौनो चलते हैं। आवा, आवा, चला, चला। ई बतावा। हाँ। कुछ मिला नाही यार, और जौन पाए उहो गंवाई देहा। यार, उ जौन का रहनी, जौन अपने था मेहररुआ के दम पे पलत रहनी, उ दे दीन ही। अरे यार, भूख बहुत तेज लगी है, कतो जुगाड़ करा यार। हाँ यार, हम कहाँ बाटा, सेवारे में हा कि गाँव में है? या गाँव पहुँचा ही। गाँव पहुँचा है? हाँ, आवा। आए तो कौनो बार रस्तो हमको लिया आ जाता है। आवा, आवा। अरे फकीरे, कहाँ पहुँचा? यहाँ घरे के आगे पहुँचा ही, एक ही गाँव में। अरे देख के मार न खवाया। नहीं गुरु। हाँ। होई जा शुरू, अब तोहार बारी। हमार मुँह पिराए लाग मांगत मांगत। का शुरू होई? एक गनवा गाय के मंगब्या, बुलावा के अंदर होए तो। अरे ऐसे मुँह नहीं बोला। अरे के वहाँ है घरा में? अरे इधर घरा है मोहरवा, इधर इधर। के वहाँ है? अरे कुछ भीख भूख दे दे। ए, भैया, हरा तू सबे। अरे भिखारी है, कुछ दे दे खाए पी के ही में। अरे उधर ना, इधर, इधर, इधर। का लेंगे? अरे कुछ रोटी जौन हो तोरे हो। खाना तो भाई खत्म हो गया सब। पानी ले। अरे पानी पियाई दे। ठीक है, पानी लेके आवत है। लेके आवा। लागत है मिले यार कुछ खाए पिए के। हाँ, पानी ले आवे गए यहाँ। कहो फकीरे। हाँ गुरु। अरे यार, मेहररुआ के लल्लन टाप आवाज रही। मेहररुआ लल्लन टाप रही। चला गुरु, सब बात छोड़ा, वो आवत तू यहाँ। ए फकीरा, ए तंगे रुक जा, मुँह तो कहा भाई ने? रस्तों में मुँह लेता भैया। कबे फकीरा? पनिया आए नहीं का बे? आज गवा। अरे, हमहू भुलाइ गे। ई तो तसलवा फुटा है। फुटा अरे तसला लइके आया है? बदल गई का बे? अरे, कुछ रहन नाही ना, यही बरे इहे मिले रहन, ये गुरु उठा लियन। अरे, तसलवा हम नीक लेहे रहे। उहे 40 साल से चलावत आज फुट न जाए। कौनो बदल लेहन का यार? अच्छा, उ सब नाही है गुरु, पैसो वैसो मांग ले। चला गुरु, उ सब छोड़ा, दक्षिणवे मांग ले। अरे नाही, चला खाए पी कुछ है, तो 21 दे देना। ई का बोलता है? क्यों रे? मिलबो न करी। काहे मारा का भा? एन का कहत हा? हमरे गुरु 21 के ना है, 21 रुपया के बात करता हा। तो बोलते नहीं ऐसे। ये ज्यादा पढ़ लिख ली ना, यही बरे। तब आज भीख मांगता है या ज्यादा पढ़ लिख लिए है। अरे। हाँ, दे दे फिर 21 रुपयो दे दे। कुछ नहीं है हमरे। दे दे, बहुत गरीब हैं। जा, जा निकल जा हियां से। चला यार ए, गुरु। सुनत हा? देखा यहाँ दो मिला कान निकल। का बे? चला यार गुरु, लागत है हियां कुल अब कुछ ना मिले। बिगड़ गइन का? हाँ, चला। अरे चूतिया।